और ऊपर से तेरी भी कमाई हो जाएगी, ठीक है? मैं अगर एक आध चुम्मा उम्मा दे देगी, तो मैं तेरे को 100-200 रुपया दे देगा। चुम्मा? हाँ। ई का बोलत हा फूफा? अरे, तू भी स्मार्ट है और मैं भी स्मार्ट हूँ। बाबूजी, का ई है? के है? कोई मुझे आने नहीं आया, बहुत तेज घाम लग रहा है। पता नहीं कहाँ रह गए साले, बोले थे 2 मिनट में आ जाऊंगा। रुका, फोन लगावत हैं। हेलो, हाँ, जल्दी आओ। हाँ, हाँ, यहीं टोल टैक्स के पास ही। जल्दी आवा, 2 मिनट करते हैं, कब से तोहार हम देखत है 3 दिन से। चला देखत है हम, कौनो ट्रक वरक रोकाए ले, सारे ले चला चलें, पोजियो बन जाए, लेकिन मैं ट्रकिया ले चढ़ाए दें, पिछनी हो जाए, पलीदा बन जावे एकदम। दो चक्का वाले रोकाए लें, अगर ले चला जाए ना, तो और बढ़िया रहे, घरे तक छोड़ देंगे। कौनो दिखात ना यहाँ साले, आ जाए ज़्यादा बढ़िया रहे। कौनो दिखाते ही ना यहाँ। अब यहाँ घामे में करिया हो जाते। ओए, रोक ले भैया, रोक ले। का हो? ले आ चला के बोल भाई। के हा तू भाई? तोहार फूफा ही। अरे हमार फूफा तो नाहीं लागत हा तू। भैया, एक जने गाँव में बाटे ना, फूफा ही हम। केकर, कौने गाँव में? ये रामलाल पुरवा। चला ठीक है, कौनो बात नहीं, बैठे आवा। हाँ, ले आ चला भाई। चला ठीक है। पैसा वैसा तो ना लेबा? पैसा भाई लगबे करे तो। बैगवा में बहुत पैसा भरे, टेंशन ना ले। हाँ, चला ठीक, 200 दे दिए बस। चला। चली? हाँ, चला, ले चला जल्दी। बैठ गया है ना? चला यार, तोहार सड़ी गाड़ी स्टार्ट नहीं हो, गाड़ी हम जानते तोहार। रुका रहा, बस चालू करता ही। चालू ना निपोर करते हैं, चला जल्दी लेके। हाँ, बस चालू हो गया। हाँ, बगलिए हमारा भाई। चला, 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 यहाँ अगवा जानता है, रोक ले, थोड़ा जानता है। का लेबा? ये दुकान पर रोका, हाँ। रोक ले, गोल मिट्टी ले भाई। ले ले, ले ले। जानते हैं हम बड़वार मनई है, वह लड़कियाँ जाब जानता छेंक लेइहैं, कहिहैं फूफा कुछ लाई है कि नहीं आई? हाँ, ले ले, कुछ ले ले। रुका, 2 रुपये गोल मिट्टी ले ले, तब चलते हैं। गोल मिट्टी का करता है? लड़कियाँ कहिहैं और का ससुर हम खाब? चला ठीक है, ले ले। भैया, 2 रुपये गोल मिट्टी देता हूँ। ले। पकड़ा। ले, 2 रुपये चार ठा है। 1 रुपये चार ठा है के? 2 रुपये चार ठा। चला ठीक बजा। ए, चला। थैलिए फाट गिरी न जाए। भैया, चला छोड़ जानता है। हाँ। चला छोड़, तो हम 2 रुपये दे देब। रुका रहा, चालू हो देबा पहले गाड़ी के। स्टार्ट करा। तोहार गड़ियो मोरचाइ गई, स्टार्ट नाहीं होत। का करबा, पुरान गाड़ी है। पिए हुए है का दारू वारू गन्हाते है? अरे यार। तब चला लेके। हो यार, बेंगलुरु के राज। 3 दिन लागे तोहार गाड़ी स्टार्ट होए में। अरे, ए, रुको भैया, रुको, रुको, रुको। फूफा, फूफा पा लागी। तई कौन है रे? फूफा, हमें ना चिन्हता, हम तोहार भतीजा ही। भैया, बैग पकड़ा तो, बैग पकड़ा। लावा, लावा, लावा। फूफा, फूफा, का मारत है? ससुर, कब से कहा थे, 2 मिनट में आवत है, 2 मिनट में आवत है, ससुर, तो 2 मिनट ना भवे। ए, फूफा हगे चला गए रहे हैं। हगे चला गया ससुर, हुआँ हम कब से सबेरे से खड़ा ही, खड़े खड़े जाना हमारे पैरे में कैंसर हो गया। अच्छा, चला, ठीक बाटे फूफा, जानता अब गाड़ी आगे जाए पर खेते खेतारी चले पड़े अपने से। तब का करी? पैदल चला। चल, ठीक है। भैया, हम जाए? हाँ, तो जा। हाँ। पैसो मार तब दा। कैसे पैसा रे? अरे यार, जौन बोले रहते कि यार दा, तू इतना दूर लेके आता तब। देखत है, जेब हमार फाट के देख, तो पैसा गिर के जानता है, बा नाहीं, जा। जा, बाद में ले ले। के है लड़की चिंता है? गाँव का है भैया, जाता ना है यार, का बसन के है तू? जा। जा भैया। जा, सड़ी गाड़ी ले आ, स्टार्ट ना हो तोहार गाड़ी। जा, आगे से, जा, जा। फूफा, कैसे तू लिफ्ट मांग मांग आवत है, करवा तो तोहार कहाँ गई? करवा और जनबा है ये ने। हैं? तोरे यहाँ रास्ता बा ना है, और ना तोरे यहाँ घर बा, कार ले आऊ, रास्ता पे कहाँ है, कच्ची रास्ता पे चलाऊ? हाँ फूफा, रास्ता तो नान घर ना बे। फिर कहाँ खड़ी करब? सही कहते हैं। तो इन्हें तो चार चक्का पर ना ले आए। हाँ। हाँ, ठीक, जनता। चला फूफा। तो? और फूफा कैसे है, कुल पहने बाटा, चश्मा, कोट वोट है, टोपी वोपी लगाया है। ससुर, तोहका का पता, वही हाल बा, बंदर क्या जाने आलू का स्वाद। आलू ना फूफा, अदरक होत है। हाँ, वही, अब ये जौन चश्मा, टोपी, ये सब देखत है, ये चड्ढा उड्ढा ना, ये सब ना, हाँ, हाँ। ये सब बड़वारे के फैशन है, ये जहाँ हम रहित पंजाब में ना, हाँ। तो यही सब पहने थे ना। अरे फूफा, गाँव में देखी ना, सब कहीं पागल आगे, बट पागल जाना, कुकुर कुकुर नोच लेही तो हाई। तो ससुर कुछ ना नोचे, हम बड़वार में नहीं यही। अच्छा ठीक, चला फूफा तब। हाँ। आवा। चल। आवा फूफा, आवा। हाँ, हाँ। आवा, समाज का है, जानता है? हाँ। देखा, खेत वेत में गिरा जिन, और बचाए का है, कुकुर तोहका लखत हन कुल गाँव वाला। तुम साला, तुम लोग ना बहुत गरीब है, ठीक है? तू लोग गरीब है, तू ना वहाँ आ जा, मैं तेरे को काम दिलवा दूंगा, ठीक है? अरे ठीक फूफा, आओ, अब पढ़ जाए, पढ़ाई कंप्लीट हो जाए हमार। हाँ, हम बड़ा आदमी है, ठीक है? हाँ ठीक फूफा, समाज का है, वहाँ कुकुर काट ले, सही हो जाबा। हाँ, हाँ, चल। आवा। आओ फूफा, फूफा आवा, देखा घरे पहुँच गई बाटी है, बैठे अब। ये क्या है? फूफा, ई खटिया है। तू लोगा पता नहीं कहाँ कहाँ बैठाता है मुझे। का भा फूफा? ये क्या है यार? मेरे को अच्छा नहीं लग रहा है। फूफा, ये अपने गाँव में ना यही होत है। हमारे यहाँ पंजाब में ना, हम लोग सोफा पे बैठता है, सोफा पे। फूफा, ये सोफा का होत है? अरे, सोफा ऐसे होता है काला काला, उसमें मतलब ना गुल गुल होता है, गुल गुल। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक फूफा, बैठा अपने यहीं, चलत है, जाना। ठीक है, ठीक है, बैठता है। हाँ, बैठे। ओ भैया, ये चश्मा, टोपी, चड्ढा उड्ढा पहन के जोकर ओकर लिया टहरत है तू? पगलू, जोकर ना, फूफा है अपने, गोड़ धर। ये कौन है? फूफा, छोटका भइयो हमार है, चिन्हत नहीं है का एका? अच्छा, तुम्हारा छोटा भाई है? हाँ, हाँ, फूफा। अच्छा, मतलब your small brother? फूफा, का बोलता है? मतलब तुम्हारा छोटका भाई है? हाँ, हाँ, फूफा, हाँ। ला बच्चा, टाफी ले, जा खा। फूफा, हमहू के दे। ले बच्चा, तू ले। कहो भैया, 1 रुपये की टाफी देके बहकाए देन, बड़वार गत्ता में इनका मिठाई लावे के चाहत रहा है। हाँ फूफा, तोहू चवन्नी वाला गोलमिट्ठी लाए बाटा, हम सोची रसमलाई लाउबा। तू साला लोग, गांव का लोग ना, तुम लोग है ना पागल हो, ठीक है? तू लोग पागल है। का बा फूफा? मिठाई खाने से ना पेट में ना किरौना पड़ जाता है। और जो ये गोल मिट्ठी नहीं है, हाँ, हाँ। इसको खाए से ना पेट में बहुत फायदा करता है, बहुत फायदा है। और तुम लोग ना जो है ना उम्र बढ़ जाएगा। अच्छा फूफा, ठीक है। हाँ। 300-400 समोसा लीने आए होता है। अरे तू पागल है क्या? समोसा खाने से ना पेट में ना हो जाता है, क्या बोलते हैं, चूजू, चूजू। ठीक फूफा, बैठे, अच्छा बैठे। हाँ। हाँ। का हो? हाँ? ई कौन दुनिया के मनई उठाए ले आए? ई तो अपने इंडिया के नाई लागत है, बहरे में लागत है। अरे पगलो, फूफा है रे। फूफा? हाँ, हमार फूफा है ने। गोड़ धर। हम तो इनका कभू देखे नाई। अरे तो तोहार नई नई शादी पे तू कहाँ से देखबू? चला, चड्ढा उड्ढा पहिन के आए, शकल से जैसे लागत। ठीक है, ठीक है, तू भी ले पकड़, खा। ई का देता है? गोल मिट्ठी है। मिठाई उठाई ना लेवे, छेना ओना। हाँ? खाए लेबू, मिठाई उठाई खाए से किरौना पड़ जाए पेटे में। खाओ का? ऐसे तो और दांत किरियात। अरे, ये बता बच्चा, हाँ। ये कौन है? फूफा, हमार मेहरारू, हमार बियाह होई ना। अरे साला, तू लोग बताता भी नहीं है, बियाह पड़ जाता है। फूफा, तोहरे लगे अब कैसे फोन तार है, ये ना कैसे करित फोन ओन? तो चिट्ठी नहीं भेजवावा? अरे फूफा, चिट्ठी नहीं भेजे, भुलाए गए तो है फूफा, दूरहा से शहर ना, तबे फूफा जानता है। लेकिन तेरी मेहरारू ना बढ़िया, बढ़िया है, निक है। हाँ फूफा, सुंदर बा है ना? हाँ। उहे देख हम शादी किए रहे। ठीक है, ठीक है, पार्टी वार्टी दे देना। हाँ, ठीक है। अच्छा हाँ। फूफा, पैसवा दे दी ना, पेटीएम पैसवा बा ना। फूफा, फूफा, इसमें पैसा लाई है। हाँ, छूना नहीं है इसको तेरे को, हैं? नहीं फूफा, दा देखी का लाई है। समझता नहीं तू, हम बड़े लोग आदमी हैं भाई, बड़े बड़े आदमी हैं। नहीं फूफा, दा। समझा कर यार तू। नहीं फूफा, लावा देखी का बा। देखा भैया, देखा। अरे रहने दे भाई। बड़ा आदमी है फूफा, देखिए हमेशा खातिर सामान लाई है ना। बड़ा पुरान पेटिया बा। कपड़ा उपड़ा लाई हुई फूफा, रुक, रुक, खोल ही दे। बड़वार आदमी है, इनके जान कुछ लाइन होई। तू लोग मानता नहीं है, खोल देगा इसको लगता है। अरे फूफा, एमें कुछ नहीं बा। हैं? हैं? का लाई है? तुम लोग समझता नहीं है, हम लोग ना बड़ा आदमी है, बड़ा। हाँ। तो हम लोग इसको खाली लेके चलता है, इसमें कुछ रहता नहीं है। सिर्फ ऐसा ना, ऐसा करके ना, सिर्फ ऐसा दिखाता है, ताकि लोगों का लगे ना बड़ा आदमी है ये, बस। और इसमें रहता कुछ नहीं है। भैया जानता है, हुआँ कहाँ रहत तू? पंजाब। पंजाब में सड़की पे जानता है, भीख मांगत है, नहीं है, दिखावे खातिर 1 रुपये गोल मिट्ठी लेके आए रहे, ओकरे बाद एक अटैची लेके आए हैं। तो जौन का तो फूफा? बनत है बड़कवा। है, तू लोगा कुछ समझता नहीं है, ठीक है? मैं अब इस बार ना पंजाब छोड़ के ना, मैं हैदराबाद जाएगा अब। हाँ। अच्छा, हाँ। अंग्रेजी पादब छोड़ दा, बताइ देत ही। ए, एक काम कर तू, हाँ? इसको बंद कर, हाँ। बंद कर। अब चल तू ना अपना जो है ना घर दिखा, यहाँ खेत में बैठाया है। ठीक फूफा, आवा। हाँ, चल। आवा, आओ, चला। चल। फूफा के लेके टहरा था है। आओ फूफा, फूफा आवा। हाँ। आओ फूफा। घर कौन है तेरा? फूफा, ये घर है ताऊ। ए, ये क्या है? फूफा, ये पतरा है। पतरा, मतलब पतरा क्या होता है? पतरा फूफा, ये लोहे के बना था ना, स्टील के बना था, ये लगावा जाता छते पे। तू लोगा साला गरीब है, बहुत गरीब है, ठीक है? पतरा और उसको भी देखा था गाँव में, वहाँ वो घास वाला रूम, क्या बोलते हैं उसको? मढ़ई, मढ़ई, अपने पहियो बाटे मढ़ई। हाँ, मढ़ई, मढ़ई। तुम ना गरीब लोगा है, ऐसे यहाँ कहाँ रह रहा है यार? तू आज हमारे पंजाब में ना, तेरी जो नौकरी लगवा दूंगा, तू बड़वार आदमी बन जाएगा। सही फूफा? हाँ। हमरो लगवाई देबा? हाँ, तू, तेरा सबका, अब तेरी बीबी का सबका लगवा दूंगा। हमरो लगवाई देबा? हाँ, सबका नौकरी वहाँ लगवा देगा। फूफा, कौन कमो करे पड़े उहाँ? वहाँ तेरे को ना जो बड़ा बड़ा बिल्डिंग नहीं होता, हाँ, हाँ, फूफा। बड़ी बड़ी बिल्डिंग होती, हाँ। वहाँ तेरे को ना उसमें ना क्या बोलते हैं, वो करना पड़ेगा, क्या बोलते हैं, बाथरूम साफ करना पड़ेगा। फूफा, तू कौन काम कर रहा था? वही हमहू करी था, ठीक है, वही मैं करता है, बाथरूम साफ करता है डेली डेली, ठीक है, और एक बाथरूम का ना मैं 500 लेता। अच्छा फूफा, ये ऑफिस वाला काम है बाथरूम साफ करे के? हाँ, हाँ, तू आ जाओ ना, वहाँ बहुत अच्छा काम है। हाँ। एक बाथरूम का 500 लेता मैं और दिन भर में ना 10 बाथरूम करता, हाँ। मतलब डेली का मेरा 5000 रुपया। 5000 रुपये कमात फूफा? हाँ। हाँ फूफा, हमहू वही ऑफिस वाला, वही कोट वोट मिले हमें वहाँ? हाँ। ठीक बा फूफा, आई जाब ना। ज्यादा मेहनत तो नहीं करे पड़ल। हाँ, ज्यादा मेहनत नहीं लगती है, बस तो अपना क्या है उसको, क्या बोलते हैं उसको, अरे हार्पिक चैलेंज क्या बोलते हैं उसको? हाँ। हार्पिक। हाँ। वही मार देते हैं दो बार, उसके बाद रहता है, उसी से ऐसे ऐसे कर देते हैं। फूफा, लेकिन हम ज्यादा पढ़ाई नाहीं किहे, कैसे तब हमार नौकरी लागे? हाँ, मैं पढ़ा हूँ। हाँ? तो? तो नहीं पढ़े है? मैं भी अनपढ़ है, ठीक है? तब वो ले लिया पैसवा में? तो सबको ले लेता है उधर। हाँ? अनपढ़ अनपढ़ सबका ले लेता है। चल, अब खाना खिला। ठीक है, आवा, आवा, फूफा, हे। आवा, आवा हो, फूफा। हाँ। फूफा, आवा। आवा, हे, सुनता हो? कहू है? जा, फूफा खातिर खाना लाओ, पिढ़ाई ले आओ बैठी खातिर। चलो, ठीक बा। हाँ, जा। ये पिढ़ाई का होता है? फूफा, जौन सोफा होता है ना, सोफा के बेटवा पिढ़ाई होत है। ठीक है, ठीक है। ठीक, फूफा ही बैठा, पिढ़ाई आवत है ये। लो फूफा। लगाओ, बीच में लगाओ मेरे। हाँ, हाँ, लगा लो। ला खा, दाल रोटी बैठ। और मैं खाना वाना खाते टाइम ना, हाँ, ये जूता और ये कोट और चश्मा वश्मा कुछ नहीं निकालता है। हाँ? हाँ। फूफा, निकाल दे चाहिए ना। नहीं, हमारे वहाँ पंजाब में ना सब ऐसे ही खाता है। अच्छा ठीक, फूफा खा तू जा ना। फूफा, पानी ले आई। हाँ, पानी ले आओ फूफा खातिर। फूफा खा, देखा खाना बढ़िया बनब ना। का सूंघत फूफा, बसिया नाई ने। ये क्या है? हाँ? ये? ये रोटी। फूफा, रोटी है, रोटी। ये रोटी है? हाँ फूफा। ऐसे काली काली रोटी होता है? हैं? अरे पुलाव रोटी है। हमारे वहाँ पंजाब में ना, हाँ, रोटी जो है एकदम मुलायम होती है, चिकनी होती है बिल्कुल ना, ऐसे जैसे होता नहीं मेहरारू गाल। हाँ, हाँ। हाँ, ऐसे रोटी होता। ए, फूफा जानता है? हाँ। हमरा से ही ना चूल्हा में बनत है। देख, तू लोग है ना गरीब है, ठीक है, मैं नहीं खाता है तेरा खाना। हाँ? हाँ। फूफा, यही बा खा जाता नहाई है। मैं नहीं खाता, ठीक है, मैं तेरा खाना नहीं खाएगा और ना ही मैं तेरा कुछ के यहाँ पे। देख, तू लोग गरीब है। और बात सुन। हाँ फूफा। तू ना जा बाजार से ना, उसको क्या बोलते हैं, चाउमीन और मोमोज लेके आ, ठीक है? फूफा, ये चाउमीन मोमोज का होत है? तू साला एकदम से रह गया गंवार बुद्धू। हाँ। बाजार में जाएगा, वहाँ मिलता है, ठीक है? ठीक, वो बता देबे, चाउमीन मोमोज दे देगा। हाँ, लेके आ जा और उसके बाद मैं उसको खाता है। हे फूफा, हाँ। लाए होता बाजार से तू ही हम ऐसे खातिर। हाँ। फूफा, हम जाते हैं तब, हाँ? हाँ, लेके आओ। हाँ। हाँ। और ए, तू भी जा, तू भी जा यहाँ से। ठीक है। हाँ। अब तो खाता। तुम आओ ना यहाँ, आओ, कोपचे में बात करना है। कोपची? आओ। ये का हुआ? कहाँ फूफा, हमें कोनवा में लिया चलता है? अरे, तुम समझती नहीं है, ठीक है, पहले बैठो। वह जे देखे ना तो हड्डियों तूर दे ही। तुम ना बहुत नीक है, ठीक है? हाँ। स्मार्ट, सुंदर, अच्छी है तू। और तुम यहाँ कहाँ गाँव में पड़ी हो, ठीक है, इस अनपढ़ गंवार बैल के चक्कर में। और तुम हमारे वहाँ पंजाब में आ जाओ ना, तुमको ना बड़ा आदमी बना देगा मैं। चलो ठीक है, आ जाब। लेकिन का करे फूफा, हमरे घरे वाले बियाह कराई देहन ना। हाँ, तू ना डेली का 1000, 500, 2000 डेली का कमाएगी, ठीक है? वहाँ पे तेरे को नौकरी लगवा देगा मैं। अच्छा, चलो ठीक है, आ जाब। और ऊपर से तेरी भी कमाई हो जाएगी, ठीक है? मैं अगर एक आध चुम्मा उम्मा दे देगी, तो मैं तेरे को 100-200 रुपया दे देगा। चुम्मा? हाँ। ई का बोला था फूफा? अरे, तू भी स्मार्ट है और मैं भी स्मार्ट हूँ। बाबूजी, का ई है? के है? तोहार फूफा है, तू नहीं जानता? फूफा है ने? ई के है? हमार छोटका देवर है। ले, तू भी पकड़, ठीक है? ले एक गोल मिट्टी और जा यहाँ से भाग, जा खा मौज कर, जा निकल। पता नहीं कहाँ से आ जाते हैं साले गंवार। अरे, हमार देवर हैं, गाँव में के हैं, बगलिया के, हाँ। चलो ठीक है, हाँ? हाँ। अब चलें? लेकिन उसको याद करना जो मैं बोला हूँ। चलो ठीक है। हाँ। हाँ, चली? ठीक है, हाँ। चलो अब किसी को बताना तो आना नहीं। चलो ठीक, ना बताओ। अभी वो बाजार से आएगा, उसको बताना नहीं है। हाँ, ना बताओ। हाँ। आवा। आओ, आओ, बैठो। हाँ, वहाँ, यहाँ बैठो मेरे बराबरी में। अरे, हम पतोहन ना खटिया पे नाई बैठतीन। चल ठीक है, तेरा गाल जो है ना, बहुत अच्छा है, चॉकलेटी कलर है, एकदम मस्त है, ठीक है तू। ये देखा फूफा, उल्टा सीधा बोला जिन, बताई देते, गाँव में आई है, कुछ आई जाबा, एका जान ला। अरे तू यहाँ फालतू ही गरीब अनपढ़ गंवार के चक्कर में पड़ी है, ठीक है? तू वहाँ आ जाए, मैं तेरे को बड़ा आदमी बना देगा। और वहाँ ना जो लड़कियाँ और मेहरारू नहीं होती हैं, सब छोटा छोटा कपड़ा पहन के रोड पे घूमती है और सब बड़ा बड़ा मोबाइल चलाती है, ठीक है? अरे चलावत होई, पहिनेत होई, लेकिन गाँव देश आई, इनके नाई पहिनती। ठीक है, तू भी आ जा वहाँ, तेरे को ना मैं हीरोइन बना देगा, हीरोइन। अरे रहे दे, हमें हीरोइन बने के नाई ने। अरे समझती नहीं है तू ना, तेरा गाल जो है ना बहुत एकदम मुलायम है। हटा, छिनरा दिखात है एकदम से। का हो, आ गया? हाँ, हाँ, ला फूफा जानता, पकड़ा अपन चाउमीन मोमोज। अच्छा, पकड़ावा जिन, चला हाराज की उधरिया हम बतावत ही। का भा? चला ता। हाँ? रखा, आवा। आवा, तोहका बतावत ही। का भा? का भा करता, फूफा के लिया आई है ना, फूफा बहुत छिनरा हैं। का भा, तोहका कुछ कहन का? हाँ, हमका कहत हैं, तू बहुत अच्छी हो, तोहार गाल निक बा, हेई निक बा, होऊ निक बा, बाजा बनाई हो, देखाओ, देखाओ, कुल कहत हैं। सही में? और का? चल, इनका बताए, फूफा ससुर बड़का फूफा बना है ने। हाँ। अब बताओ। चलो। ए फूफा, ए, उठा। का हुआ बच्चा? उठा खटिए पास से। तू लोग उधर क्या समझने गया था? मेहरारू हमरे का बोलता तू? मैं इसको कुछ नहीं बोला है। बताओ तू ना है, का बोले नहीं? बोलत रहन, कहा तोहर गलवा निक बाटे, अखिया निक बाटे, कुल निक बाटे, इसे सामानवा कुल बखानत रहे। हाँ, तो मैं बखान रहा था, इसका जो है सुंदर लगता है, वही बोला मैं। गाल निहार रहे है, हाँ, हाँ, देसी चिरई मराठी बोल, यहीं गाड़ काट के खेते में, 10 साल से पढ़ाई लगा, पंजाबी, आई है बड़का अंग्रेजी भूकत है, हाँ? अरे, तुझका क्या हो गया यार, तू कैसा बोलता है अभी? हमसे ही अंग्रेजी छटबा तू, टोपा लगा के आई है, हाँ? चश्मल्ली, चश्मल्ली है, इनका अटैची लावा, अटैची लावा बस तू, लेके आओ अटैची। तू साला मेरा चश्मा फेंक दिया, वो चश्मा जो है ना 10 लाख का है, मैं उसको लाया था दुबई से। 10 लाख नहीं कहता, 20 लाख में तोड़ देबे हमें का। ले पकड़ा। अटैची ला लाई है, एमे कुछ बा, हाँ? मेरा पेटी तू फेंकता है। पेटी ला, एका लाई है, एमे, ये तो खाली बाटे पेटी। खाली बाटे। फूफा देखा, अब तू चला जा यहाँ से, जाना, हमसे बुरे के होए ना। ला, तू पहले सुन, मेरा वो मोमोज और चाउमीन ला, मैं खाता है, फिर जाता है। कुछ ना दे जा, कुछ ना। इनका लाओ तू, हाउ, लेड़िए हाउ तू ना सुगरिए, दे दे, खा लेते ने। अब भाई दे अरे तू यार कैसे बोलता है, मैं उसको खाएगा लेड़ी? नहीं, नहीं खाएगा, अंग्रेजी जिन बोला करते फूफा। भैंसिया का भाई गोबर खिया दे, समझ गया? तब अंग्रेजी तो और कुल निकल जाए। तू लोगा, मैं 10 साल बाद आया गाँव में, मैं सोचा चलेगा घूमेगा पूरा अपना रिश्तेदारी उश्तेदारी में, लेकिन तू लोगा पता नहीं कैसे बोलता है। अंग्रेजी जिन बोला फूफा, कहत आई है, गए सड़के पुहा, जवन है, इतना लेट आए, इतना लेट आए, यहाँ आके छिनरई करत हम। हे सुना, हमका कहत रहे ना, चला तोका उहाँ लिया के चलब ना, हम रानी बनाई के रखब। हाँ, तू लोग चलो, हाँ, मैं तेरे को नौकरी लगवाता है। तू जा, अपन नौकरी करा, फिर राजा बना जाना, गाँव जिन दिखाई पड़ा तू। तुम लोग साला यहीं सड़ेगा गाँव में, ठीक है, यहीं मर जाएगा। मरता? हमें सड़े कहत है फूफा उल्टा है, हमार मूड़ जिन खसकाओ कहत ही है। हमें से सड़े दे। आई है बड़का है, अपन पेटला पकड़ ले जा, भागा यहाँ से। दिखाई जिन पड़ा गाँव में। छूछा पेटी लेके आई है ना, आई है ना, अंग्रेजी भूख है हाँ, वो। बनाने एकदम छिनरा भाई है। तू ना देख के उतर। ठीक है, मैं जाता है, मैं तेरे यहाँ कभी ना मुँह नहीं दिखाएगा अब। हाँ जी, ना होता है, जरूरत ही नहीं, हम जा हटा भागा। मैं सोचा था चलेगा, लेकिन तुम लोगों ने मेरा पूरा मूड ऑफ कर दिया। हट जा, भाग जा तू अब। कोटल्ला, इहो मांग नहीं लाए हो, एक कहाँ भीख मांगा ना एक। सुन, बात सुन पहले। हैं? बात सुन मेरा। चल, मेरे को वहाँ तक छोड़ के आ तू। अब कहाँ तक अब हम लठिया लाओ तू ना है। लठिया लाओ लठिया तो। नहीं। छोड़ के आवा इनका। भाग जा कहते फूफा हरी हिम भलवन से ब्याह है। फूफा तू चला जा कहाँ तही। लाठी क्या होता है? लाठी अब जब डाउन ना, तो पता चले ये, रुका, रुक जा तो। भागो साला, ये पागल लोग है। रुका। रपटा था।